जल्दी से जाके शॉपिंग हो आओ। आप लोग मेरी मम्मी जी से मत बोलना, ठीक है? अरे दादा, बहुत दिन हो गया शॉपिंग करने नहीं गई। अब सामान भी खत्म हो गया, मेकअप का सामान खत्म हो गया है, कपड़ा लत्ता लाना, सैंडल मेरा टूट गया है। जाके शॉपिंग हो आऊँ आज मैं। ए, कहाँ चलिउ है ऐसा कपड़ा लत्ता पहन के? तुका साड़ी वाड़ी नहीं मिला रहा? यही सब पहन के जाबो का तू? कहाँ जातू तू? मैं जहाँ भी जाऊँ मम्मी जी, आपको क्या? आप हमें क्यों बीच में टोक देती हैं? जब देखो आप टोक देती हैं। अगले बार जा रही थी फिर टोक दिया आपने, आज फिर टोक दिया। आप क्यों टोकती रहती हैं मुझे? हाँ? ऐसे करेंगी तो मैं अपने नानी जी को बुला दूंगी। ए भतार काटो, का कहिउ, टोक दियो? हम ना टोका तब के टोकी? हम ना रोका तब के टोकी? कोई बाहरे मनई आई रोके टोके? हाँ? तू हमार पतोह, हम तार सास हुअन, समझियो? जब देखो जहर ही उगलती हैं, इनके मुंह से अच्छा बात कभी नहीं निकलेगा। जब देखो घस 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 जहर ही उगलेंगी। मोटा घस घस घस। का कहे रंडिनिया भतार काटी नहीं के, का कहे? हम घस घस कैसन जहर उगली थे? यही कुल ताई बोलबे? अपने सास का कोई ऐसे बोलत है? भतार काटो नहीं के, मर्दनऊ नहीं के। का भवा लाजवंतिया, काहे चिल्लाती हो इतना बहिनी? का होई गवा दादा, पूरा ढिंडोरा पीट डारी चिल्लाई चिल्लाई के। ए बुढ़िया, ई लाजवंतिया के हो रे? हाँ रे बुढ़िया, ई लाजवंतिया के हो? हम तो नहीं सुने ई नाम। अरे बहिनी, हमरे गाँव में एक ठो ऐसे बिटिया ही, पूरा ऐसे सेम, ऐसे चिल्लाती दादा, ऐसे कचकच करती दादा, वही के यदवा आए गो दादा। अरे बहिनी, का बताई बहिनी, उ ना का, उ बिटिया बहुत वैसे नहीं दादा। तू का कहा तू? केकर मतलब हम कचकच मचाई थे? है बुढ़िया चोदी? आज तमार चंचलैया कहाँ जाती है? चंचलैया कहाँ जाती हो? देखिए नानी जी, मैं शॉपिंग करने जा रही थी, देखिए मम्मी मुझे टोक रही है। मैं सब काम धंधा सब निपटा के जाती हूँ, सारा काम खत्म करके जाती हूँ, फिर भी मम्मी जी मेरे लिए जहर उगलती है। कभी इतना काम करती हूँ, सुबह 5 बजे डेली उठ जाती हूँ। बताइए मेरा क्या गलती है, मेरा क्या दोष है? मेरे क्या कुछ नहीं। जाए दो लाजवंती, जाए दो। हमार सोन चिरैया जाए दो, लाजवंतिया, जाए दो। अरे जाए चाहते तो जाए दो का शॉपिंग करे। तार का तू जाए को तू जा शॉपिंग करे। नहीं अम्मा, सबका पतोह करती। ये मैं ताना सुनावती, काम करी थे, केकर पतोह 9 बजे, 10 बजे सोई के उठती, हैं? ऐसे ये जाइए तो बिगड़ ना जाइए, इनका हम छूट दे दी, हैं? इनका हम जाए ना देवे। चले, घर के काम धंधा करे, चले, ना जाए खाए, शॉपिंग वॉपिंग करे। कहूँ शादी बराती है का? जाइए शॉपिंग करे। के जाता शॉपिंग वॉपिंग करे? तनिक हमहू सुनी दादा। अरे का गप सप होत है? शॉपिंग का, कहूँ शादी वादी है का? शॉपिंग वॉपिंग करे सबे जाता हो? क्या? कहाँ शादी ब्याह है? कुछ शादी ब्याह ना है। तार पतोह जाती शॉपिंग करे, समझियो? आजकल को चढ़ गई ही मूड़ी हमार। ओए कोढ़िया झिनकवा चढ़ाए है का मूड़ी पे कुकरिनिया कहिया। कपड़ा लत्ता देखो पहनाई, नकिया कटवाई दिए कुकरिनिया हमार गौवा में। ए निरहुआ, जाए दे बुढ़िया शॉपिंग वॉपिंग करे। दुनो मिली काहे ओकर जू के काल बनी हो रे दादा? अरे जाए दियो। अरे आज के जमाना बिटिया हो ना जाई तब का तो लोग के गाँव देहात जस बैठी रही का? हाँ? नहीं सासू जी, नहीं जाइए ये, समझियो? और तू हो समझ लो बूढ़ा, जाइए ये नहीं है शॉपिंग वॉपिंग करे। ऐसे आदत बिगड़ा जाता ही निके। अरे तब की गई रही शॉपिंग करके आई रही, अब फिर जाए लागी है शॉपिंग करे। इन्हें रहो यहाँ, बताई तो कहीं, हाँ। कब तक बजी यहाँ, ना सुनाई देते? ए दहिजरो पुतौ, कब हमार बिटिया के लइगा शॉपिंग कराए? कब देखायो शॉपिंग? है कंजूसऊ, दहिजरो पुतौ, घर में बैठ के हमार बिटिया का काम बर्तन मजवा तो कोढ़ियो, दहिजरो। ना को ऐसे कोढ़ी चमार भंगी दामाद पाई गन। का हमार बिटिया किस्मत फूटा रहा जब तू मिल गयो। भंगी चोदऊ नहीं के, कोढ़ी चोदऊ नहीं के। हाय रे दादा, ई बुढ़िया देखो अपने दामाद का मारत ही दादा, अपने दामाद का गरियाती। हाय रे मोरी मैया, आय भगवान, हमार तो इज्जते बुढ़िया नाई करती है भगवान। तो मैं कैसे मारे रे बुढ़िया, बोल तो। अरे बुढ़िया। तारी इज्जत करी, तू इज्जत लायक हो करियो, है नहीं रहू? ना बिटिया की इज्जत नाई करिस, वो मिनी का इज्जत करी। रुक, अभी तुका एक झापड़ से नाई मजा मिला नी, अब तुका एक झापड़ आर मारी, तब तोहार दिमाग सही होई। रुको। अरे, अरे, बुढ़िया, छोड़ रे, बरवा हमार, छोड़ रे। अरे, अरे, ते मोटकी, छुटा रे अपने महतरिया के यहाँ रे, पकड़ रे अपने महतरिया के, मार डारिस दादा रे, तोर मर्दा के मार डारिस। पकड़ रे मोटकी, पकड़, छुटा रे मोटकी, छुटा। ए निरहू, तू हमार अम्मा गरियावा तो? सुन लो, ऐसा नहीं होगा। हमार अम्मा गरिया छोड़ दो, समझो, वो तार सास हुए। तू इनका इज्जत ना करबो तो उन्हों तार इज्जत ना करिए, समझो? और माफी मांगो हमने अम्मा से। जा, सब तोर आज भवा है। हमार अम्मा, हमार पति से झगड़ा बवाल भवा, सब तोर कारण से कुकरिनिया, सब तोर कारण से। दफा हो जा, तैका जहाँ जाए को शॉपिंग करे त जा, हमरा आँखी से दूर हो जा। देखो तो भैया संसार लोग है, देखो तो दुनिया, ई मोटकी और मोटकी की महतरिया हमें खाई डारिस, अब हम जाइत है।